वाह चंदन, वाह, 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 बहुत अच्छा, बहुत अच्छा शेर। बस ऐसे ही मेहनत करा, पार्टी बनावा, जौने हदैया लास्ट भर्ती हवै सेना के। ये हदैया तोहई हर हाल में जाए के बा, बॉर्डर पे ड्यूटी करे के बा, राष्ट्र हित में देश के एक रक्षक बन के और देश के सुरक्षा करे के बा। ये हदैया तोहई होइन जाए के बा किसी भी कीमत पर, ऐसे मेहनत करा बस। देखा भैया, जौन बॉडी बनावत है ना, कि हम देश सेवा करे बिना नाहीं बनावत हई, कि हम अपने आत्मरक्षा और अपने परिवार के रक्षा के लिए बनावत हई। समझा कि नाहीं? कहो राजू, तोहई बिना तो जवन हम एकदम सीना चौड़ा कई खड़ा है, तोहसे तो बहुत अरमान बा हमरे दिल में कि कम से कम दहिना भुजा बन के चलबे, छोटवार भाई है, दहिना भुजा बन के रहबा सेना में, जौनी के निकला मोस्ट टाइट रहे। अरे भैया, देखा नेताजी के भाई चंदन बॉर्डर पे तैनात हैं, वो गर्व रहे हमें। वो कहत है जौन बाटे बॉडी के देश में नाई बनवत है। कौने देशवासी के सेवा के लिए तू कहत है सेना में भर्ती हो जाई? वही देशवासी के लिए, जौन देशवासी ससुर के आजकल जातिवाद के नाम पे आपस में एक दूसरे के खून तक करे के तैयार हैं, एक दूसरे के मर्डर तक करे के तैयार हैं। कौने देशवासी के लिए कहत है उनकर सेवा करी हम? वही देशवासी के लिए बोलत है जान दे के, जान न्यौछावर करके, जौन देशवासी आज आपस में चंद नेता के चमचागिरी के चक्कर में, भूमाफियन के चक्कर में एक दूसरे के जान लेके तैयार बाटेन, एक दूसरे के जमीन हड़पे के तैयार हैं। जाति के जहर इतना तगड़ा घुल चुका समाज में, केहू देखे ही ना चाहत बाटे। कौने समाज की तू बात करते है? वही समाज की बात करता है, जौन समाज ससुर कई जाति और राजनीति के चक्कर में दलदल में फंस के आज रह चुकी बाटे। बात सही है। कौनो प्रेम रह चुका बाटे समाज में? कौने समाज के लिए हम रक्षा करी, कौने समाज के लिए हम जाई जान दे? बात सही है। से तोहरी के नाई, अगर सब कहे लगही, तो बॉर्डर के जाए? बात सही है। बॉर्डर पे ड्यूटी के करे? तो दुश्मन अपने आप चला आई बॉर्डर क्रॉस करके। तब ई शरीर बनाए कौने मतलब के बा? बताव, इतना मेहनत करत है, तो एकर कुछ फायदा ला ना। जौने मतलब जाए के देश के हित के लिए बॉर्डर पे तैनात हो और ड्यूटी गर्व से करे, भारतवासी सुरक्षित रहें। गर्व से सीना चौड़ा होइ हमारा, सुनी कि हाँ, देखे हमार भाई जौन बॉर्डर पे तैनात बा, दुनिया सलाम करे। देखा भैया, हमहू बहुत बड़ा शौक रहा, बचपन से हमारा एक ही सपना रहा, तैयारी करब और सेना में भर्ती होब और दुश्मन के हम नाको चना चबवाई देब। लेकिन आज ई समाज और ई जातिवाद, ई नेतागिरी, ई पॉलिटिक्स, ई राजनीति इतनी घटिया, एकर स्तर इतना नीचे हो चुका बा ना, एका देख के जान ले कि दिमाग में एकदम जहर भर चुका बा, इतना गुस्सा आवत ना कि का बताई। साला मन कहत है ना कि देश के जौन बाहर के हमें दुश्मन से ना टेंशन बा, देश के अंदर गद्दारन के मन कहत है कि उठाई एक AK-47 कुल सारन भून जाई। ई सब तोहे कुछ ना सोचे के बा, तू कूटनीति से दूर होइ जा, तोहे खाली एक ही लक्ष्य रखे के बा कि हम शरीर बनाए के तैयारी कई के बॉर्डर पे जा, बस। अरे बड़का भैया, हम कुल समझत ही, हम इहो जानत ही कि अगर हमें कि ना सब करे लागे तो के जाए सेना, उका हम बात आप समझत ही। लेकिन आप बतावा ना, सेना के जवान जाए के वहाँ मरत हैं, अपन जान दे देत हैं, उनकर परिवार सोचा कि असहाय होइ जात बाटे, कौनो उनके सम्मान के लिए आज बतावा कि केहू सोचत बाटे, केहू करत बा? समाज में साला ऐसन जहर घुल चुका बा कि साला सब आपस में एकदम परिवार परिवार में देखा, भाई भाई के दुश्मन, पड़ोसी पड़ोसी के दुश्मन, कतौ देख ले, सुमत बा। तोहार बतिया हम कुल मानत हमार हई। कहे के मतलब देश सुरक्षित करे के लिए अगर सेना के जवान वह लड़त हैं, तो देशवासियों को भी फर्ज बनता है कि वो लोग भी आपस में सामंजस्य रखें, उनका हौसला बढ़ाएं, उनके लिए कुछ करके दिखाएं। ठीक बा भैया, आप कहत है ना, हाँ। हम जरूर सेना में भर्ती होब और जाए के बॉर्डर पे ना दुश्मन के नाको चना चबवाई और आपके छाती ना गर्व से चौड़ा हो जाए। बस। जरूर हम भर्ती निकालब और चाहे जैसे निकालब, अपन पूरा 100% झोंक देब हम। बस, भर्ती निकाले के मारी। लेकिन देश में पूरे देशवासियन के यही संदेश जाए के चाही कि एक सेना के इज्जत करें। आज एक सेना के जवान मारा गया, ओकरे परिवार के प्रॉपर्टी के लिए दर दर भटके के पड़ा। सोचा प्रधानमंत्री, राष्ट्रपति तक जाए के पड़ा, तब उन्हन के प्रॉपर्टी के मैटर सॉल्व है। सत्य है, सत्य। पड़ोसी इन्हन के इतना परेशान के हैं। तो जब आदमी जवान वहां तभी लड़ेगा ना, जब उसका घर पे कदा नहीं होगी। जब उसके परिवार को परेशान किया जाएगा तो उसका दिमाग यहाँ रहेगा कि वो बॉर्डर पे लड़ेगा? बहुत सही। सरकार को इसके लिए सेना के जवान को प्राथमिकता देनी चाहिए, क्योंकि वो अपनी जान न्यौछावर करने के लिए वहाँ खड़ा रहता है। बारिश, धूप, ठंडी, गर्मी कुछ नहीं देखता। कुछ नहीं देखता, सत्य है। ठीक है भैया। हाँ। हम जात ही, देखी थे। हाँ। भर्ती फार्म जौन निकला बा अबकी, हम जाके भरवा देते हैं। बस, बस। तो हमें पूरा भरोसा बाटे। बस। ठीक भैया? ठीक, ठीक। चला, चला। आशीर्वाद दा। भैया, भैया, खुशी रहे, भगवान तोहार बढ़ती कराई। चला भैया, होई के आवा तू।